माई, ए माई, माई, कुछु खाए पिए का हुआ तो लाव दई दा खाए ले, कब से भुखान पारा आही हम। ए बच्चा, अबे कुछु नाय बना है। अबहीं देखत है दुनो मिल नहातिन यहाँ, कुछु बनाए नाय यहाँ। बड़का रहती रही तब ढंग से बनाए लेत रही टेम से। हमरे भूख पियास लागी, लेकिन कौनो जुगाड़ नाय देखात है खाबे के। एक काम न करते, जाए के ले आवा। अब ये सब होइ गई अलगी दुआरी, तो हमरे सबके वैल्यू खतम किहे यहाँ। कही तो दिए थी जब बड़का जाए लागा थी कि अम्मा बड़े जने यहीं खइहैं, लेकिन खवावे में इनके नानी मरा थी। हाँ, हमार पतोहिया रहत है, चाहे जवन इनका सबका कई दिए, लेकिन इनके सबका कुछ करे के पड़त है ना, तो इनके सबके हाल खराब हो जात है। जा ले आवा, कइयो दिन होइगा गए, इन्हन कचाई गए हैं हमारे सबका तीन टाइम खवावत खवावत। अच्छा माई, खाए बिना ना जाए पउबे, भूख बहुत जोर लागी। रात मा पेट झरा दू तीन चक्कर, अब पेटवा खाली होइ गया है। देख ला, जब कुछ बन जाए तो दई दू खाए ले, तो आज जाई ले आई मोटकी का। अच्छा ठीक है, जात ही देखी थी, ना होए कुछ तो लाई वाई लाई के दई दे, घर मा अपने धरा हुआ है। इन्हन से पूछी कतनी देर मा बनइहैं, तनी सौकेरे चला जाए, घाम न हुए पावे, छाहे छाहे ना, यह घामे मा ना तो उ आए, और आयु जाए तो बीमार पड़ जाए, और तुहू बीमार हो जाबे। अब घामे मा ना चले लायक रहेगा भैया। हाँ अम्मा, हमहू यह तो सोचत ही कि तनी छाहे छाहे जाई और जुरता लेके चला आउब, हुआँ एक सेकंड हम ना रुकब। हुआँ मन ना लागत, बूढ़ा के बोली हमें करात ना है अपने। ऐसा ना बोला जाता है, यह कबो सुने तो रिसियाए कि तोहरे माई के बोलिया हमें करात है, तू सबे खुदे गलती करत है, फिर दूसरे के कहत है। अरे बूढ़ बुजुर्ग चाहे जे होइ जात, सब झरसहा झरसहा बोलत है ना। आजकल के लड़िकन का बूढ़न के बोली कराए, चाहे ससुरारी के होए, चाहे अपने घर का होए, कोई ना बुढ़वन का सियाटा चाहत। का करे, ये उम्र मा कहाँ चला जाए? उहे नहा धोत है मेहरारू मन से दुख, कनवा के देखे मूड़ पिराए, कनवा बिना रहा न जाए। चली जात है तब चैन नाई ना, और रहत है तब दिमाग खराब किहे रहत है। चली जाए तो खाना कपड़ा तमाम चीज के याद आवत है। अब हुअत है तो इतने टाइम तक नाश्ता पानी कराई देती रही, आलू पराठा, मुरई पराठा, गोभी के पराठा, न जानी का का, लिया एका खाई ले, ऐसे ठीक रहबे, ले ओका खाई ले, ऐसे ठीक रहबे। पीछे पीछे लाग रहे, डांटा करी। अब गए बाय, तो आवे के नाव नाई लेती है। रिसियाई के गए है अब की, कही जब तक लिए ना उबे, तब तक ना उबे, अपुए आई थी, अपुए जाई थी, अतरा दिन होइगा, जाई, ले नहीं आई आज। चली भाई, मायू के ऑर्डर होइगा है, लइके आई उनका। ला बिछौनवा चौपट के धई दी, सब सोए सोए उठ के चले जात है। यह काम हमारे ससुरे, यह नैहरे, हमका कहूँ फुर्सत ही ना आया है। ला चौपट दी। आज सपन देखेन भैया मोरे कि हमरे सैया आवत है, हम्मे लई जाए, हमार सास कही। अतना नीक लाग, बड़े दिन से हम आए ही रिसियाई के, लेकिन आए ना आए, फोनो नाई कहे, हमहू नाई कहे रिस के मारा। चला देखी थी, आज सब कहत है भोरे भोरे का सपन बड़ा सही हुआ था। देखा सपनवा नीक निकरत है कि नाय। मने सपने मा देखेन कि इहे लई जाए, देखा आवत है कि नाय। सब कहा सही निकरत है। आवे दे, हमहू इतने आसानी से जाब ना, इनका घुटना टेकवाए देब ना, तब्बे जाबे। वह गौनैया के निहान। अइहैं नवैया हमरे सैया, हम जवैया नहीं। अइहैं नवैया मोरे सैया, हम जवैया नहीं। जइबो करब तउन हम उनसे बोलवैया नहीं। अइहैं नवैया हमरे सैया, हम जवैया नहीं। एक बात तो हुआबे करत है, अपने मर्दे के कुछ अलगे खुशी रहत है। दुनिया संसार एक बार, मर्द मेहरारू एक बार। मर्द मेहरारू के झगड़े केतनी देरी है। अबहीं यस हम ऐसी फिरत यही, और जैसे वे अइहैं, तैसे तार तार हो जाब। यह जान ले कि उनके एको बाती के हमरे जवाब ना रह जाते जब सामने आ जाते। बिल्कुलै ना बोल पाए, ससुरे में तनी टीटा कई लेई थी। अब की बूढ़ा एउ दूनो जने मिल के लड़े हैं हमका, ज्यादा तो हम बूढ़े के बाती से भागेन है कि बुढ़ंचा हो, जब दूसरे के सहारे रहबू तब पता चले, आपन पतोहिया तुहे काटे दौरे, दूसरे के बहुत नीक लागत है, तब रहा कुछ दिन। लेकिन कौनो बात नाई ना, बूढ़ यही महतारी यही रिस के मारा बोली दी। कौन हमार बूढ़ा हम्मे रोज बोला थी, कभो कभो तो बोला थी। आवे दे, एक दुई बार तो ना नुकुर कई के तब्बे जाबे। अइहैं नवैया हमरे सैया, हम जवैया नहीं। समझे? आवे दे। दीदी, ए दीदी, जीजा आवत है। ला हम चौपरती दी, ना से कहिहैं कि नैहरवा मा टहली करे आए हैं। हाँ, ससुरे वाले बड़े ऊ होत है। ससुरे में चाहे घिस के मारी ले, लेकिन नैहर में जौन टहल करबू, ओके गिनती गिने रहिहैं कि नैहरवा में तो बहुत करत रहू, ससुरवा में नाय किहू। का कहत है बहिनी? जीजा आए हैं? हाँ, हमरे वे, तोहार आपन जीजा कि कोनो दूसर जीजा? हाँ, हाँ, हमार आपन जीजा आए हैं। आने आए, हम अम्मा से बतलात हैं। अबे दुआरे क ओर आवत, अम्मा पिछोरवा बैरिया के तरह साफ करत रही ना, तो वहीं रुक गा हैं जीजा। आ खूब नीक के एक ठो लाल के मोटरसाइकिल लइके आए हैं, खूब सुंदर लागत है जीजा। अच्छा, एकर मतलब अनइन आए हवे। यह सब हाल यह है भैया, का बताई, कटिया पिटिया के तमाम काम है। वतने घर मा संगति, जर बुखार अतरा धरे, अतरा जुकाम जूड़ी, का बताई। अम्मा हो, ई सीजन चलत है, कोई का पेट खराब है तो कोई बुखार धरे है, ई दुई रसा महीना दिक्कत करत है चैत। आ घामे सीती काम करत है मनई यह लिए। आ कहाँ चलियो? हम हटिन जाई, नहीं नजर से नजर मिले जहाँ ना, सब बात ही भुलाए जाबे हम। बस यह होत अपने मर्दे से। अच्छा, अच्छा, तैयार हो जात होबू, जाओ, जाओ, तैयार हो। अम्मा, एक बात बतावा, यह बिटिवा का हम नाई पहचानन, जौन गुलाबी रंग का स्कर्ट टॉप पहिरे खड़ी है। देखत यहाँ अम्मा, जीजा हम्मे नाई चीन्हत है। अरे भैया, तोहार सढ़ुआइनिया ना आए छोटकनी? ये हमार सढ़ुआइनी अतरी बड़ी होइ गई, हमरे बियाहवा में तो पेटा भर के रही, वैसे होए अब बहुत सुंदर गए हैं। हाँ भैया, हाँ, अब तोहार सढ़ुआइन बड़ी होइ गई। अरे उमर के हिसाब से लड़के बाढ़ जा, तोरे बियाहवा में कुल 4-5 साल के रही ही। ये काहे मनई चीन्ही? पलवार का चीन्ही, ये हमरे पलवार का नाई चीन्हते। बोलियो, मने एतने दिन मा अबे मुँह नाई सोझ भा, गुस्सा नाई कम भा, यानी अबही टेढ़े है। कबो मीठो बोल लेवा करा, हियाँ कहूँ युद्ध के मैदान मा नाई खड़ी है, अपने परिवार के साथे खड़ी है। और जल्दी जल्दी तैयार होइ जा, अम्मा बुलाए हैं, चला रोटी पानी की बड़ी दिक्कत हुआ थी। काहे, अम्माई पूत के अकिल ठिकाने लाग गे? आइ गए औकात मा, आने आइ गए, कहत रहे जनम भर परी रहबू आउब ना। काहे आया है? अब काहे अम्मा बुलावत हैं? अम्मा कहे रही ही, अनवैया ना पठौबे। बूढ़ा बहुत गुन के यहाँ, बेटवे के बद रहत ही, कब्बो हमरे बद नाई बोलती है। दिन भर सेवा बर्दाश्त हम करी, खवाई पियाई हम, कपड़ा लत्ता हम छाँटी, उठाई बैठाई हम, बीमार हुए दवाई पानी हम देवाई, आ रहत ही बेटवा के बद। जानो, अबे क्रोध शांत नाय भा है। अबे उतने फार्म मा हा जितना फार्म मा घरिया रहियो। हम हियाँ तोहसे लड़ाई झगड़ा करे नाय आए ही। और धीरे से बताई दी, हियाँ दुआरे तमाशा करे कौनो जरूरत ही नाय ना। चुपचाप घरे चला, नाई घर मा चला, जौन कहे सुने को कही सुन ल्या। चले के होए तो तैयार होइ जा, ना चले के होए तो अम्मा से फोने पर मना कइ दा। हम तोहार मालिक ना ही, तोहार बूढ़ा बुढ़ऊ मालिक है। ए भैया, जइहें काहे ना, नैहरे से गुजारा हुअत है, मनई के ससुरे मा गुजारा हुअत है, नैहरे में नाय। रिसी खुशी तो चलत रहत है। अब ना कौनो बात नीक लाग होए, चली आए हैं। अहे, तू सुन ल्या, वो महतारी केतना ऊ होए, बेटवा के बद रहबे करत है, बेटवा का पैदा किहे रहत है। और रही बात पतोहू के फर्जे होत है बिटिया करे के। आए वही बेटउआ से तो महतरिया है, वही बेटउआ से तू है। तो कौनो बात ही नाहीं, तोहरेन मर्दवा का तो मानत मोहाती है। और जा तैयार होइ जा जल्दी जल्दी। और ए स्वीटिया, जा तनी के 1 किलो लड्डू वड्डू ले आ हमरे समधिन खातिर। कुछ न मंगावा माई, हम कहूँ ना जात ही, जाए आपन। तब तो माई पूत बहुत तपे रहे हैं, तब मोटकी बहुत खराब लागत रहे। दिन भर बूढ़ा बोली बोले, दिन भर ये बोली बोले, सारा कहाँ टहल करी घर से बाहर तक के, और इनके सबका ताना मेहना सुनी। तनी के नून तेज हो जाए, दाल कम हो जाए, कुछ घट जाए, बढ़ जाए, सबके जिम्मेदार हम। कौनो चीज खराब हो जाए, वहू के जिम्मेदार हम। सही से ना धरी उठाऊ तो खराब होइगा। हम बहुत सुखी यही। जाए दा, कुछ दिन और मौज करिए, माई पूत तो जाबे। अबे कुछ दिन और इनके अकिल ठिकाने लागे दा। अबहीं व्यंग बोले से नाई बाज आवत है। व्यंग हम बोलत ही कि तू? अतना ज्यादा गर्जुअंदो न समझा, यहीं परी रह जाबू। हम दूसरे का लिया के चला जाबे, ना दूसर केहू का ले हुआ। के दूसर चला जाए? हाँ, ये बुढ़ापा में तोहार रोज नवा बियाह हुए, मार तोहरे आगे पीछे झूलत यहाँ। ए बहरवा घूमे भर के ना, चाहे जे मिल जाए, खाए का, घूमे का, रेस्टोरेंट में चाउमीन, चाट, टिकिया खाए का, और घरा में खटाई खातिर मेहररुए कामे आवत ही। बहरवा चाहे 10 ठू मर्दे घुमाई ले, घर के लिए तो आपन मेहरिये कामे आवत है। बतावा, हाँ, आए हैं दूसरे लेके चला जाबे। अरे पगली, हम दूसर मेहरारू के बात ही नाई करत ही, हम अपने सढ़ुआइनिया का लइके चला जाबे। सढ़ुआइनिया हमारा बड़ी तो होइ गया है, बनवे खवावे लायक होइ गया, हमें रोटिये के तो गर्जिया है। बहरवा कुल टहलिया अम्मा करती नहीं, यहाँ हम करते हैं ही। सढ़ुआइनिया हमार गैस लाए देबे, भराए देब सिलेंडर, आराम से बनाए खवाए हमका। और देख देख के खुश हो, अब तू देखे जरी जात हूँ। अरे जीजा, हमरे बल पा दीदी से झगड़ा ना करा। दीदी हमका बाद में डटबो करिए कि एक दाई मना ना कर पाई हूँ। हम अबहीं न जाई ना सकित, हम पेपर भरे ही, बीए का एंट्रेंस देख है हमें, हम अबहीं पढ़ाई करत ही, तो हम अबहीं जाई ना पाइबे। दीदी का मनाई के ले जाए पाओ तो ले जाए पाओ, हम बाद में अउबे तोरे घरे, तोहार बात नहीं काटत ही, लेकिन अबे ना है, अबे हमरे टेम ना है ना। अम्मा चली जाती खेते बारी, दीदी खाब पानी बनाए देत रही, अब हमें बनावे का परे। और अगर चली गई हैं, और हमें एंट्रेंस का तैयारी करे के है। हाँ भैया, तू ओनही का लइ जा। जा बच्ची, तैयार हुआ, इतना ना रिसी कीन जात है। हमरे सबके लड़ाई झगड़ा होत रहा। जा, अच्छी बात ना है। जाओ तैयार हो। जा स्वीटी, लड्डू ले आवा 1 किलो। हलवाई के लिखवाए दिहु, अम्मा इहे पैसा देइहैं। अच्छा ठीक है अम्मा, चलत तो वही, लेकिन एक शर्त पर चलत है, जबान ही ना चलाया माई के साथे बैठ के। मान लो वे बूढ़ पुरनिया आई, बोलत आरी तो तुहू बूढ़ पुरनिया ना भा, समझा? फालतू बकवास ना किया, नहीं फिर उल्टे पाए लौट जाबे। ठीक है देवी जी, चला तैयार हो, तैयार तो भऊ चले का, यह हमरे लिए काफी है। रुका सढ़ुआइन, हमहू चलते ही हलवाई खिया तक, ऐसे तोहसे बोलत बतलात चला हुआ घूमत टहरत। ना, ना, तोहार कौनो जरूरत ही ना है उनके साथ जाए। तू हियाँ बैठा, अम्मा ला इनके पानी पत्ता दे पिए, हम जाई साड़ी बदल आई, बार बार बांधे नहीं। जाए दा। ज्यादा उनके साथे जाए के जरूरत नहीं ना। हमरे गाँव के मनई बहुत नीक ना है, समझा? जाया ना, वैसे तुहू ना बहुत नीक है। अच्छा ठीक है, न जाबे। हमार सढ़ुआइन इतनी नीक है, तनी देर अकेले में बतलाई तो हंसकत पटरियाए जात है, लेकिन ई मटकी एकदम कबाब में हड्डी नहीं जाना। जात ही अम्मा लावे। ई त वह निहादी है, बगल में छोरा, गाँव में ढिंढोरा, वह हाल है। हमार सढ़ुआइन खुदे गुलाब यस सुंदर यह है, ग्वारी चिट्टी सुंदर यह है, इतनी जवानी भय बा। और हम दुनिया के सढ़ुआइनिन का ताकत फिरी थी। लइके जाबे अपने सढ़ुआइन का, एकाध महीना राखब वहीं, तब इनका सूखे उखे का बतइबे कि जवन अपने सढ़ुआइनी का बहुत छुपाए के राखत रहे हमसे। ऐसा लागत रहा कि इनके सढ़ुआइन का हम छुआरी लेत ही कुछु। और हमरे सढ़ुआइन से तो हमका प्यारा हुआ लाग है। प्यार हुआ, इकरार हुआ, प्यार से क्यों ये डरता है दिल, कहता है दिल रास्ता मुश्किल, मालूम नहीं है कहाँ मंजिल। पता ना का हुआ बे है, हमार दहिनी अखिया फड़फड़ करती है और जियरा धक धक करता है। जब से सढ़ुआइन का अपने देखेन, तब से जाना लार टपक जाती है हमार। इतनी सुंदरी होइ गए, बचपनवा में तो जो हमार है तो नाक चुआवत खड़ी रही ही। कुछ कहत हा भैया? ना अम्मा, कुछ कहत नाही, बस ऐसे सोचत विचारत रही थी। जानती है ना, घरे गृहस्थी केतना बोझ है कि पूछा ना। माई पूत आजकल दूसरे खियाँ खात रहेन, तो साग सब्जी अम्मा खेते में से लाई के दइ दिए, तो दइ देना, बाजार से लावत रहेन, वह सब सोचत रहेन, कतरा हिसाब लगावत रहेन। आइ गयो बिटिया, मिठाइया ना लेके आऊ? ए अम्मा, मिठाइया का काव लेके आई, उनके हलवाई के ना डिब्बा खतम होइ गा रहा, तो कहत रहे कि डिब्बा लावे गा है नौकर, पहरी से तोहार दीदी अइहैं, तो यहीं से होत की जइहैं, तो हम पैक कइके धरे रहब, दइ देबे। अरे तो तोहार दीदी अब निकरे वाली हैं, कब आए, कब पैक करिहैं, कब लेके जइहैं? हाँ, तो चौराहवा पर से उनके नौकरवो लेके डिब्बवा के पूरा बोरीवन चल चुका रहा। फोन के तो कहिस कि 5 मिनट लागे, हम चली आए, हमार जीव हुआँ ना लागत रहा, दीदी जात रही। हमारा जीव ना लागत रहा, तू चली गए रहू। अब तो लागत है बिना इनका देखे हम रहिन ना पाइबे। ई मटकी फालतुए जात है, वह चलते हमार दूनों काम हमार बन जात। कुछ कहत हा जीजा? ना, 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 हम कुछ कहत ना ही, ऐसे बस सोचत विचारत रही थी। हाय दादा, कितना मीठ बोलत है, एक ठे हमार मोटकी है, जैसे फटहा बांस बोलत है। ए हमार दीदी, तू रोवा ना करा जात के हमार दिल फाट जात है। हाँ, रोवा ना बिल्कुल। का करी बहिनी, बहुत याद आवत है यहाँ। अम्मा का ख्याल रखू, रोटी पानी टाइम पर बनाए लेवा कियो। मायो रे मायो, अया हमार बच्चा, अतने दिन रही हमार बच्चा, तनिकउ कमी ना होए दी। कुल घर से लेके बाहरवा तक उज्जर के हेरात रही। कहाँ याव कैली हमरे माई का करे के परे, वाव कैली। जा हमार बच्चा, अब बूढ़ा कुछ बोलिहैं, दिमाग पर ना लियो, अपने खाए पिए पर ध्यान दियो। कतरा कमजोर होइ रहू, यहाँ आएन तो दूध और सेब ई सब खवाएन पियाएन, त तनी तोहार गाल उभरा। हाँ, तो केहू के बात के ध्यान ना दियो, काम कियो, खायो पियो, अपने खाए पिए पर हमार बच्चा ध्यान दियो। खाए पिए का तो तू चिंता ना करा, ओके तो ऊ टेम टेम से लेवा करत है डोज, तबे तो हम सींक अस ही, ऊ बिल्कुल बंदूक अस ही। चला हमार बच्चा। ए दामाद जी, मोटरसाइकिलिया लेना आवता है हरिया। अम्मा हो, पाइप बिछी है रहिया बा ना, तोरे घर के पिछोरवा कहीं, तो पाइपिया पर की मोटरसाइकिलिया पार ना कीन जा सकत, पानी भरा है, फाट जाए, तो दुई कदम कहि दा चलें और हलवाई के दुकनिया तक वैसे चले का, हुआँ मिठाइया ले का। हे भगवान, हमार सढ़ुआइनिया रोवत ही, हमार करेजा फाटत है, हम जल्दी चले जाए हियाँ से, ना हमरे आंसू गिर जाए। यह सोचत ही, अब तो सढ़ुआइन पर दिल आइगा, कैसे रहबे हुआँ, हमार तो अबहीं छोड़ के जाए के जीव ना कहत है। अम्मा हो, स्वीटी का ध्यान राखियो, अब सयान होइ गया हाँ, कहीं से फालतू बातचीत ना करे दियो। काहे से कि दुई दिन देखेन, अंजोरे अंजोरे के बेटवा आय आय के दुआरे साइकिल घुमावत रहे तो डांट के भगाए है। इनके लड़कन का नजर बड़ी खराब ही। अब स्वीटी का कोई ना देख सकत, अब हम देखब उनका बस। चला तो तू मटका। का बताई, बड़ी दुर्गतिया है। अब मेहरारू आइ गए, घर का टहल बूत होए लाग, माई का सुकून होइगा, तो हम बेचैनी धाय लिहिस। अरे यार, ई प्रेम रोग बहुत बेकार होत है। पहिले दूसरे के सढ़ुआइनिन के चक्कर में पगलान टहरत रहेन, अब आपन बड़ी होइ गए, जवान देखाए लाग। अब जाई तब बुढ़िया हमार अपुए बतलाए, सढ़ुआइन के हमरे चाह पानी बनवावे में लाग गए रहे, उनसे बातो चीत ना कह सकित। फोन करब तब बूढ़ा उठइहैं 36 घंटा। लाओ देखी एक दाँव कइके, ना लाओ चले जाई। जाबे तो का बतइबे कि काल्हिन अबे गए हैं लइके, आज कवन बात होइ गए? हम 5-6 साल में काल्हि ससुरारी गए रहेन, और अब्बे 6 साल के बाद जुरते जुरते जाए लागब तो बूढ़ा का शंका होइ जाए, और मोटकी हमार जाने पाए तक को बार ना रहे दे मूड़े मा। अतना दिन के लड़ाई झगड़ा तो काल रात के शांत कइ पावा ही। का बताई, हमरे कुछ समझ में ना आवत है। लाओ एक फोन कइके देखी, ना लाओ चला जाई। जाई काहे का, हमार सढ़ुआइन कहत रही कि हम पेपर का तैयारी करी थी, कोचिंग वोचिंग जा गए हुए, तब फोनवा कइके पहिले देखी। हेलो। हाँ, हेलो, के बोलत हो? अरे यार, ये बूढ़ा उठाए लिहीं, हम बस बोलबे न करबे। हाँ, बोलो, के बोलत हो? हमें लागत है बच्ची के घर का आटे, फोटो नहीं कस बन के आए हैं, चश्मा वही नाई लगाए ही, काव जनाए। ला स्वीटिया का बोलाई। ए स्वीटी, स्वीटी हो, देखती बहिनी के कई फोन आए, कोई आवाजियो ना आवत है उधर से। अबे बोली देब, तब यही झलिहैं, हमें ओसे बतियो ना होए दे। आवे दे वही तबे बोलब। Hello, hello. हाय राम, करेजवा का ठंडक पड़ गए। यहका मतलब हमें सच्चा प्यार हो चुका है सढ़ुआइनी से, का बताई। हेलो। जीजा जी नमस्ते। और जीजू कैसे हो? हाँ, हम ठीक है, आप बताओ कैसे हो? हमारी तो हाल चाल ठीक है, बस तुम्हारी याद आ रही थी बहुत ज्यादा। हम लोग भी ठीक है, मम्मी ठीक है, हम ठीक है, दीदी कैसी हैं? और हमें याद कर रहे थे आप, क्यों? अच्छा, तो दीदी तुम्हार ठीक हैं। अब पूछत यहाँ काहे के याद करत रहन, का बताए देई तोका काहे के याद करत रहन। हमें तुमसे हुआ है प्यार। हे भगवान, चला वही ना कहबे, सामने से जाए का। वैसे ये पूछना था स्वीटी तुमसे कि तुम्हारे कोचिंग का क्या समय है? वही जीजा, 1 से 2 होती है दिन में। अच्छा, अच्छा, तब कोई बात नहीं। देखो, चलो ठीक है। क्या हो गया जीजा, आप कोचिंग का समय क्यों पूछ रहे हो? अब ई कहि देब कि मिले आउए तो परेशान हो जाए। चला, कौनो बात ना। अरे, बात ये थी ना स्वीटी कि हमें भी एक लोगों का एडमिशन करवाना है तुम्हारी कोचिंग में एंट्रेंस के लिए, यही लिए पूछ रहे थे। कोई बात नहीं, रखो, फिर देखते हैं, बात करते हैं। अब जाए के तनिक कलेजे का ठंडक परी। जाई, चला जाई, कोचिंग के टाइम होत है। आज यह बहाने देखे उबे, फिर काल जाबे घरे वरे। रोज रोज जाब तो बुढ़िया मार भगाए हमका। प्यार में दिल दे दिया मैंने तुझको दिलजानी, दीवानी मैं दीवानी, दीवानी मैं दीवानी। इतना प्यार करब हमार सढ़ुआइन यह गाना गइहैं। चलत ही। ये कहाँ चले गए? यहीं बैठा रहे, खटिया पे गावत रहे, कहाँ चले गए? ए जी, कहाँ हो? जाए, कहूँ गा होइहैं, हम जाई थे, खाई थे, नाश्ता पानी का टाइम होत है, खाए का तो ये गोल हो जात है, जात ही हम। कुछ दिन बाद सढ़ुआइन से रोज मुलाकात करने के बाद जब जीजा घर पे आए तब देखिए क्या तमाशा होता है। जीजा, तू बहुत हा, का बताई, तू का तनी सुन्नर लागे लागेन कि तोहरे रात नींद नाई परत है दिन। वह सोची हमार जीजा रोज कोचिंगिया में हमसे मिले काहे आवत है, अतनी महंग महंग आइसक्रीम खवावत है, पिक्चर दिखाए, कपड़ा दुइ तीन जोड़ी खरीद दे। ई बात रही कि आपका हमसे प्यार होइ गा है। तोहे मजाक लागत है? हमरे रात के नींद हराम होइ गया है। तोहार दीदी ऐसे बगल पहुड़ी रहत ही, जीव ना कहत कि उनका लख दियई, लेकिन तोहरे याद में हम पागल हुअन जात ही, और तू हंसत यहाँ। अब एमा हम का कह सकी थी जीजा? अब दीदी के हमरे आप पति हैं, तो हम आपसे शादी तो ना कर सकी थे। अब ऐसे प्यार करत रहे, का कह सकी थी? हमार तो जीजा फायदे फायदा है, हमें खाए पिए का मिलता है, घूमे टहरे का मिलता है, आप के दिल लगा रहे। हमें अब ई लागत है, हम अब तोहरे बिना रह ना पाउबे। हमें तोहका लेके एक अलग दुनिया बसावे का परे। एक ठो चुम्मा दे द्या। अब जानेन दहिजरा पूत हमरे घर के आसपास, हमरे घरे रोज काहे टपका है, 6 साल ना देखाई परा। सही कहत रही हमार बिटिया कि एके आदत ही बहुत खराब ही, कैरेक्टर के बहुत गंदा मर्द है, एके चरित्र खराब है। अब बतावा, हमरे बिन बियही बिटिया से चुम्मा मांगत है। रुका अब्बा बलाई थी, हम पहिले नबकी बिटिया के अपने बलाई के छुपाए रहन। 3 दिना से उरावत ही रही कि न जानी कहाँ जात है, पता ही नाहीं लागत। 4-4 घंटा लौटबे ना करते। और यऊ माई हमरे कोचिंग में 5-5 घंटा बिताए के आवत रही। ई सब माजरा हमरे समझ में आइगा कि गुड़ कहाँ पाकत रहा। ए बच्ची, बड़की, आव देख तोहार मर्द के करतूत अपने बहिन के। हे भगवान, आज तो फंस गया मामला, ई बुढ़िया मारिस रायता फैलवाए दिहिस। अब का होई, मटकी आइ गए। आवा नास पिटाऊ, आवा, आवा, तोहार हम भूत उतारे देई थी। तोहरे बड़ा प्यार होत है बुढ़ौती मा। हमरे बहिनी का पटावत हम वही दिन जान गए रहे, जौने दिन ई हम्मे आने आया रहा कि अब ई हमरे बहिन के पीछे पड़ जाए। गाँव में केहू के सढ़ुआइन आ जाए, ई लुक्खा लुकुर लुकुर वही दुआरे बैठा रहत है। यह सेती जब ई 4-4, 5-5 घंटा गायब रहे लाग तो हम अम्मा से पूछे तो अम्मा कहे लागी कि जानो ये बिट्टी के साथे घूमत है, बिट्टी अब 1 घंटा में कोचिंग से ना आवती, 4-4, 6-6 घंटा में आवत ही। ये बिट्टी का घुमावत है। आए के बतइहाँ आज पिक्चरव देखेन, आज यहव खाएन, आज जब रुपयवा अम्मा नाई देती ते कहाँ से खात ही? यही उड़ावत है। अम्मा हम तुहसे का बताई, ई दहिजरा पूत हमरे बगली पहुड़ा रहे, आव बाव बक्कत रहे। हम जब बोलब तो कहे हमरे नींद आवत है। अब ये बहिन होई के हमार मूड़ काटत यहाँ, हैं? इनके शरम नाय ना, आज एक बेडरूम में दोनों जने आइ गा हाँ। बियाह करे के तैयारी होती है। हमरे घर उजाड़े के मिला रहा तू का? ए दीदी, हमार कौनो गलती नाय ना, ना हम प्यार करी ना कुछ। ये हम्मे जबरदस्ती कोचिंग में जाए जाए मिले, जबरदस्ती कहाँ चला खा चला पिया। हम अबहियों कहे देत ही कि हमार तो खाए पिए के काम निकरत है, अब आपका जौन होए तौन है, हम नाय शादी कर सकित, अपने बहिन के घर हम नाय उजाड़ सकित, हमार दीदी गुस्सा हुए। माफ कइ दा दीदी, हमार कौनो गलती नाय ना, तू जीजा से निपटा, हमें तनको प्यार मोहब्बत कुछ नाय है, हमें आज तक जीजा का हाथों नाय लगाए ही। नाय, नाय, सिवटिया का कुछ ना, सिवटिया मना किहे जात रही, इतनी देर से हम सुनते, यही ज्यादा पगलान है। चले घरा ना, इनके पागलपंती हम दूर करब। ये हमार मर्द न होते, ये हमार नैहर न होत, कि इनका यस तूर तार के ले जाए, कि इनका देखवैया लगते। गांव देश के लिहाज के शरम है कि अब्बे हियां से कूट काट के लेके जाबे, तो गौवा वाले कहिए का बात है दमदवा के सथवा, हैं, इनके शकल ही देखे लायक न छोड़ो। चला घरा तो बताई, तोहरे माई से कुटवाई थी, ठरकिया उ नहीं के कहूँ के। देखत या बहिनी लोग, ये मर्दन के कौनो ठिकाना नाय ना। तू इनके भाई बहिनी से चाहे बोल के राजी ना, लेकिन ये तोहरे बहिनी के सुंदर देखिए, जोरते लट्टू हो जात है, सढ़ुआइनी के बुखार चढ़ जात है। बताइए, ई बात सही है कि ना है? छोट बहिनी अगर यह है, तो जीजा लोगे बहुत ससुरारी आवा चाहत है। हमार बात सही है तो लाइक, कमेंट और शेयर करिए, वीडियो कैसा लगा।